ये साइड मौका पर हम फिर हुए लैंड करी थे, जहाँ रोज करी थे, एकेबीके फिलिंग स्टेशन दत्तनगर, नवाबगंज गोंडा में यहाँ पर हम लैंड कर रहे हैं। ये हमारे इस पेट्रोल पंप के सिक्योरिटी गार्ड के पद पर ये नियुक्त हुए हैं। तो नियुक्ति पत्र इनको मिलने पर ढेर सारी शुभकामनाएं हैं। बजरंग बली से हम प्रार्थना करी थे कि ईमानदारी और मेहनत लगन के साथ ये आपन काम करिहैं, है ना गुरु जी? ये हमारे बाबा श्री रामकरण गोस्वामी बाबा जी हैं। तो ये नियुक्त हुए हैं, ढेर सारी शुभकामनाएं हैं, बजरंग बली की कृपा ऐसे बनी रहे। बाकी हमारा कहना है कि रेस निकर गए, वर्दी चढ़ गए, रेस निकर गए, वर्दी चढ़ गए, अब काऊ कहइँ जवन जीव मा है। और जब से एकेबीके पे हम ड्यूटी किहन है, ये का कहा था सिक्योरिटी गार्ड कि जब से एकेबीके पे हम ड्यूटी ज्वाइन किहन है, हमार बीसौ अंगुरिया घिउ मा है। वाह भाई वाह। तो इनका ढेर सारी शुभकामनाएं। बाकी हमारे इस पंप के मैनेजर ये तिवारी जी हैं, ये हमारे भाई बनगांव पांडे जी, ये सहपाठी हैं, क्लास फेलो गरुड़ पांडे जी, ये सौर ऊर्जा ले आए हैं, इनका डीजल का काम नहीं है। और ये हमारे गुरुजी तो जैसे खग जाने खगही के भाषा। अब इनका चोली दामन का साथ है। अब यही बताइए, हाँ गुरुजी हमरे, ये हमारे गुरुजी हैं। आपका सिक्योरिटी गार्ड नंबर 1 पर है। हाँ। और भगवान चाहेंगे तो दिन दूनी रात चौगुनी आपकी प्रगति होगी। हाँ। यही शुभकामनाएं हमारी माननीय पुजारी जी को कि इसकी देख रेख करें और आप लोगों को अभिसिंचित करें अपने आशीर्वाद से। नहीं, ये तेज तो रहत है। फोन इनका हम किहन है रात में, तो फोन ये जुड़ता रिसीव, कैमरा देखा, तो हम कहा, "पुजारी जी कहाँ हैं?" हम सोचा कौन है सिक्योरिटी का, हमरे कोनो किडनैप कर लिया भाई, ये देख तो पड़े। बिल्कुल भाई, अब जरूरी है। कैमरा सब में लोड है हमरे भाई, सरकार नहीं है ना, वहाँ नहीं, हम कहा सिक्योरिटी गार्ड, तो मानो फोन मिलाइन कहिन जी, हम कहा, तो ठीक है। बाकी ढेर सारी शुभकामनाएं हैं, जय सिया राम।